यार। करंट किया। चलत नहीं यार। चलो, तेल दे, करंट झिझिनात बा यार, नंबरवा हुआ बोल दे, लगाई फोन मिस्त्री का, जौन लेन 100, 150। हेलो गूगल, ये बताओ, ऊ अंटऊ वाऊ वाला नंबर कहाँ बनी, जहाँ मिस्त्री हो? गोडा सिम रिचार्ज ना करवाओ यार, हम जौन देत हन। हटावा, ओस लगाई, हम गूगल पे नहीं देत बेकार। हेलो, हेलो। हाँ, बोला। कहा तो यार, तनिक चला उतना देखा मशीनिया, वही गुल्ली के पिछवा देखा यार, वही इनारा होई, वही इनारा में कूद जा बस। चला आवा जल्दी से। इनारवा में कूद जाई? हाँ यार, गुफा बनवाया है यार, 40 नंबर की तिर। अरे का कमवा है यार? अरे वही कंडक्टर से उड़ गया, वही बनाए के बदल के, का टूट लेते हैं कंडक्टरवा। अरे केथा कंडक्टरवा उड़ गया यार? वही कंडक्टरवा स्टार्टर के अंडवा लेते हैं बस। अरे यार, उड़ा कंडक्टर बतावा था, अंडा लेते आओ। अरे लेते आओ यार, जो सोचा अबे इतना मशीनी के बारे में हम नहीं जानी, लेते आओ बस। अबे नौसिखिया है का? हाँ, लेते रिचार्ज कटता है यार, पैसा नहीं है ज्यादा, लेके आओ जल्दी। अरे यार, जब से जियो आई गया है, तब रिचार्ज कटत बा। अरे का करिए, तोर फ्री अमीर थोड़ी कोई रात दिन का दिन पैसा कमाई थी। अच्छा रखा। देखा था संभाल। अरे, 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 साला बुला लेता है, पता तो नहीं रहती है। मिस्त्री आके खड़ा। पता है। अबे कोई दिखाई नहीं दे रहा है बे। अरे साले देखो, कोई यहाँ पर नहीं। ये हवा यार भाई। कौनो गली है क्या यहाँ? कौन गली? अबे साले, जो गुफा है लाइट वाला ना, वहाँ पर मशीन चलती है। जी है। फोन किया था ना, लाइट जलाने के लिए। हाँ, हम भी। भाई, सामान चला। अबे साला, सामान ले चलना। तुम्हारा बनाना है? हाँ। क्या बिगाड़ा था तुमने? अबे साले, कहाँ लिवा के आया बे साले, तू बेवकूफ नहीं। अरे चलो। इस गुफा में घसोर रहा है बे। अबे साले, क्या कर रहा है? अबे नौटंकी बात कर रहा है कि लाइट बनाने आया बे? अबे साले, रख यहीं। फोड़ डाल है साले। चलो उसको देखो कहाँ है। बुलाओ उसको जिसकी मशीन है। अभी यार इसको बुलाया था, अभी आ रहा है साला। पागल है? जड़ी बूटियों भी है, पागल लगे। एक दाँव छुआऊंगा, दूसर का दाँव सही हो जाएगा। अबे साले, करंट छुआ दूंगा भाई साले। हमको तुमको काम करना है ना। तुम्हारा क्या बिगड़ा है, ये बताओ तुम। अंडा एक बेकार हो गया है, स्टार्टर के। अबे साले, अंडा नहीं होता है साले, कंडेंसर होता है। वही, चला ठीक है, बस ये सही कहा था, बनाओ। हाँ, खोलो। खोली? अबे साले, उसको क्यों पकड़ रहा है? करंट पेला दिया है। अबे करंट जोड़ा कर, पेलेगा। कंडक्टरो लिया क्या? या बा। बहुत नवा लागत है यार। ये फाल्ट हो, नहीं यार, फाल्ट हो जाए। अबे इसका पुर्जा पुर्जा खराब हो गया है। क्या करे यार? ये नहीं बन पाएगा। काहे ना बन पाई यार? कंडक्टर तोसे मंगा रहे थे, स्टार्टर लेके आई यार। अबे साले, सब है इसमें, समझे? कंडक्टर तो आया यार ये। शैम्पूलो बेचा था का यार साथ में? वो नहाए भी ना जब ज्यादा गर्मी लगा था। कनवा में का पेल देता यार? अरे यार, चेक कर रहे हैं। खराब है यार। तुम्हारा? अरे यार, एकर स्टार्टर के। इनमें कहाँ अबे अंडा? साले, अंडा इसमें कहाँ लगता है? तब का यार? अबे साला पागल है, पागल मशीन वाला क्या यार? तब का लागत है? साला बेकार बुला कर हम लोग कंडक्टर लगा था। कंडक्टर की कंडक्टर? कंडक्टर। कंडक्टर साले गाड़ी चलाने आ रहे हो क्या? ये भी पागल है का, जो तितली उड़ाई जाता, कंडक्टर चला। पागल साला, साला टाइम बर्बाद कर रहा है यार, तुम लोग बुला के। चल क्या? नहीं बनवाना है? बनवाना है यार। लाओ, कंडक्टर लगाते हैं, लाओ। लगाओ कंडक्टर। हिला लेते हो ना तो। ये तो कुछ है। टेपो बा पेली। अबे सारे क्या, कैसे बोलते हैं? भाषा तुम्हारी क्या है? मलकिया माया जा, पेली दो। Oh no! बचाए ना पाई, कहाँ मिस्त्री है यार? भाई, ये बस हमारे बस की नहीं यार, तुम बहुत गाली देते हो, हम नहीं बना पाएंगे। चला हटा, तोरे मिस्त्री बहुत जगह, चला हटा, तू चला। निकाल ना, 100 नंबर 1 बोल। हमारा वेतन दो तू, लाओ। कौन वेतन बोल? जो इतनी दूरी आए हैं। इतना काम किए हम लोग, पैसा दो हमारा, लाओ। जल्दी लाओ। रुका रहा, मंगवाओ। अबे साला, हमका नहीं जानते, हम बहुत डायलॉग मारी थी। गाने तेज चिपका, जब होल बंद हो गई।